माई, तू मार छाछर माछर भई हो, सबेरवा से लाग गया साफ सफाई मइहाँ। हे बहिनी, तनका दूरवा से एक बाल्टी पानी लाई दियतिउ, घरा मइहाँ नाई बाटे। अरे हे भौजी हे, भैया फोन किहा रहे, कहते कि 12 बजे भरे मइहाँ पहुँच जाबे हम, तो तनिका तैयारी वैयारी करे खा, मैं जाओ तुहीं लइ लियो। अरे बहिनी, नई भौजाई पाई के अपने पुरनकी के यहाँ भुलाई जाबो का? अरे नाई भौजी, यस कैसे होइ सकत है? अरे तू सब पहले आयो, कतना हमार देख रेख किहो है। अनु भैया अपन बियाह नाई किहिन ना, बहुत समझाए पे हैं, तब अब जाए के बियाह करत है अपन। तो ई बता दो, नई नई भौजाई पाइबे तो का भुलाई जाबे? अरे वहाँ देखो बहिनी, बड़की जिज्जी कहिया लइके आइ गए बड़े जने। अरे बहिनी, बड़की जिज्जी आयु गई ना, हम पनियो घर मा लइके नाई जाए पायन। अरे हे अम्मा हे, भैया आइ गए भौजी लइके, आओ निखरा परछाओ। अरे देखते है रे पतोहिया, हमार बड़की पतोहिया कतनी सुन्नर बाय। अरे हमार अंगनू बेटवा भले दियर मा बियाह किहिन, लेकिन सुन्नर दुलहिन लइके आए है। जैसा हम चाहत रहन ना, वैसे राम और सीता के जोड़ी है एकदम। अरे हाँ अम्मा, एकदम सही कहा तू, बड़की जिज्जी तो सही बहुत सुन्नर हईन। अरे माई, तो सुन्नर तो रहबे करिहैं, यही के मारा तो बड़के भैया बियाह नाई किहिन कि जबले नीक मेहरारू न मिले तब तक हम बियाह न करबै। देखत हू दुनो छोटकने भाईवन के पहिले होइ गवा, और ये अबहीं वैसे बैठा रहे तो सुन्नर मेहरारू न लइहैं तो बताए तो छछुन्नर लइहैं। हाँ? हे बहिनी हे, ई हमार बड़की पतोहिया हुए, तनका गाओ तो, इन्हें टोला मोहल्ला मनई जाने कि आज अंगनू बेटवा हमरे बियाह के लाए है। हाँ, हाँ, सासू अम्मा, हमार बड़ी जेठान हुआ, काहे न गइबै? धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। हाँ, धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। हाँ, पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। हो आई गयो ससुर जी के गलिया हो, बाजे ना पायलिया। हो धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। अरे हे भैया हे, बड़की दुलहिन लेके चलो भीतरी मइहाँ, थक गए हुए दोनों जने। अरे हे अम्मा हे, ऐसे सियतिन मइहाँ जाए दिया बाय, पहले भैया हमार नियत दे है तब हम इन्हें जाए दिया। अरे हे बहिनी गुठला, बाद मइहाँ लइ लिहु नेगवा, कहाँ हम कहूँ भागा जाइत है। नाही, नाही भैया, हमें नगद चाही, उधार ना करब हम, नहीं तो बाद मइहाँ ना देब हम, तुम्हें जानित है। हे भैया, एक्का ठू तो तोहरे बहिन बाटे, दइ दे कुछ नियक चार, शुभ साइत हुअत है। देखो माई, ई बहिन हमार ना, जब देखो तब हमार थैली झरिया लियत है, खाली हम 50 रुपया दियब का, और इससे ज्यादा ना दियब। ए, नाई, नाई, बड़े जने, आज तुम्हें जमके रुपया दिए के परे। हाँ, 50 रुपया में काम ना चले। हाँ भैया, आज हम 51,000 रुपया लियब तुसे, हाँ। काउ कहियो 51,000? अरे माई, 51 रुपया तो हमरे लगे हइये नाई है, इन्हें 51,000 कहाँ से हम देई? अरे मालिक, तू चिंता ना करो, हम बिट्टी के यहाँ दइ देबे दुआरे के छकाई। अरे, ई तो बड़की भौजी हमरे बहुत समझदार हैं, तब ला भौजी दियो हमें दुआरे छकाई। ठीक है बिट्टी, चलो दइ दीत है। लिपिटिकिया जानो हल्का बाटे, ला तनका और चटक के ले आई। अरे हे मलकिन, अब रहाई देव पोते कहिया, वैसे तू बहुत सुन्नर हयू। अरे मालिक, तू तो खेते गए रहो, कब खेतवा से आयो? अरे सब जने लाही काटत रहे और चुप्पे मइहाँ हम निखर आन तुहरे खातिर। जाओ मालिक, तू जैसा आयो। का करी मलकिन, हाँ, नवा नवा बियाह किहन वह उतना दिन बाद, तो फिर जियरा नाहीं लागत है कोनो काम मइहाँ। से एक बात कही मलकिन। अरे बोलो, बोलो, मैं पूछा वाली कौन बात है? अरे मलकिन, हम बहुत डरात रहन बियाह करे से। ई काहे? अरे मलकिन, देखत रहन, हमरे साथे के जौन लड़के सब रहे, ई बियाह किहिन, उनका मेहररुआ जैसे आइन, तैसे महतारी बाप से अलग करवाए दिहिन। यह जाने रहो कि अब पहुँचतै उनका सबका अलगी चूल्हा होई गवा। ई जौन हमार झिनकी चमेलिया है, वह हरदम खुटुर फुटुर लड़ाई करत बाय। यही से तो हम औरे डरात रहन, घरहू में देखत रहन। लेकिन हे मलकिन, आज तुहें इतना दिन आए होई गवा, लेकिन ना अम्मा बप्पा से कबो झगड़ा किहू, ना झिनकी चमेलिया झगड़ा किहू। अरे मालिक, काहे झगड़ा हुए? सासू अम्मा हमें बिटिया अस मोहाती हईन, तो हमहू उन्हें अपने माई अस मानित है। तो बता तो झगड़ा कौन गुंजाइश है वहाँ? और रही बात झिनकी चमेलिया के, तो वहू दोनों हमें अपने बहिन अस मानत ही, जानती कि हमार बड़ी बहिन हुए, हमसे कौनो लड़ते नहीं, तो हम काहे लड़ी उनसे दोनों से? अरे हे मलकिन, ई बतिया तो तू एकदम सही कहती है। झिनकी चमेलिया आपस में लड़त हैं, लेकिन तुहसे कौनो नाई लड़तीन है। और रही बात है अम्मा के, तो अम्मा का व्यवहार सबके साथे ऐसे है। और जौन दोनों हैं छोटकी मझिलकी, अम्मा से वो दोनों नाई लड़तीन है। अरे मालिक, और जौन बिट्टी हैं नंदरानी, वो तो एकदम अम्मा के सहूर पाए हैं। एकदम जान जाओ कि हमार सबके जैसे बहिन वैसे हैं, कब्बो लड़ाई झगड़ा नहीं करतीन है, ना हमहिन से, ना देवरनियन से दोनों। वही झिनकी चमेली देख लियो, काहे कि हम उनसे बड़ी हयन, लेकिन खेते कुल नाय लई गईन। कहे, "रहाई दो बड़की जीजी, तू ना जा भाई, नई नोसर हयू। हम सब पहले आए गए रहन, भले तहार देवरान होई, लेकिन तुसे पहले तो आए ना, हमें सबका खेते जाए दो, जब कुछ दिन बीते तब तुहू चलेओ।" अरे हे बड़की दुलहिन, बड़की दुलहिन। अरे देखत हो मालिक, जौन तू बहाना मार के हुआँ से भाग के आयो है और सासू अम्मा आइ गई। अब तुहू का बोलिहैं, हमहू का बोलिहैं। अरे मलकिनिया, तू चिंता ना करो, माई हमरा कुछ बोलिहैं ना। अरे दुलहिनिया, ले आओ पानी पी लेई रे हम सब। अरे लाइत है सासू अम्मा। अरे सुनत है, तू बैठो, और सब जनी आइ गई हैं खेते से, पियासी हुइहैं, जाई हम पनिया दे आई। हाँ मलकिन, जाओ सबका पानी दे आओ, ओकरे बाद में हमें ताई ले आयो खाना निकाल के, हम खाए लेई। हाँ हाँ ठीक है। मैं तनिको भर मौका नाई मिलत बाय कि हम अपने मर्दे लगे तनिको भर बैठ के बतुआए लेई, चाहे सब जहाँ रहिहैं, लेकिन ई जुरता पहुँच रहे हैं जैसे हम इनके लगे बैठब। अरे बुढ़ऊ, सास, नंद, दोनों देवरनिया का जनी कुल कहाँ बैठी रहत कि हेरते पहुँच जात ही। अरे बहिनी, सभे मानत जानत बहुत है, लेकिन हम्मे दुई परानी के यहाँ केहू इकट्ठा नाई रहे दिया चाहत है। हाँ, सब कहूँ न कहूँ से आए के फाट पड़े जैसे दोनों जने बैठब। अरे भैया, जैसे हम मेहरारू चाहत रहे वैसे मिली है हम्मे। भले हम दियर से किहन, लेकिन एकदम दुरुस्त किहन। तो हमरे विश्वास होइ गया है भैया कि जौन हमार मेहररुआ है ना, हमार परिवार एकदम जोड़ के राखे। भले हमार बड़ा परिवार है तो का भवा, लेकिन ई समझदार हमें बहुत लागत बाय। अरे बहिनी, आज हमार तीनों पतोहिया और बिटिवा हमार गई बजारे, तो हम कहन लाओ हमहिन तनिका दुआरा वारा बहार डारी, साफ सुथरा कई देई, का जानी कब कुल लौट के आवे। बहिनी, बहार बहार के जाई, चार ठो बर्तन धरा है, वहौ मांज डारी, साफ सुथरा कई देई कुल। अरे अंगनू के माई। अरे और कहो दीदी, सब ठीक ठाक बाय? अरे हाँ अंगनू माई, घरा महिया बैठे बैठे जियरा उबियाए गवा रहा, तो सोचन कि चली तनिका तुसे मिल भेटाए आई। बहुत नीक किहू दीदी जौन चली आयो, मनई के तन मिला है तो काहे ना सबसे भेंट मुलाकात कर लीन करा करे, का पता कई रोज तक के जियत बाय। अरे हाँ बहिनी, बतिया तो तू एकदम सही कहती है। वैसे अंगनू के माई, तीन ठो पतुआ तोहरे, एक ठो बिटिया तोहरे, तो तू दुआरा मुहारा बहारती है यू। वैसे अंगनू माई, बुरा ना मानो, लेकिन हमरे यक्का पतुआ है, लेकिन हम घर का यक्का काम नाई करित बाटे, बस खाली वह अपन नाती और नतिनिन कहिया देखित है। अरे बहिनी, देखत है, जौन पटीदरनिया होती है ना, बहुते हरामिन होत हिन, आग लगावे महिया ना चुकती नाई है, सोचत हिन कब हम आग लगाई देई और इनका घर भक्क से बर जाए। यह जाने रहो बहिनी कि माचिस लइके घूमते रहत हिन। अरे हे दीदी, आज तीनों पतोहिन कहाँ पठाई दिहन बजारी। हम कहन जाओ घूम टहर आओ, जवन खाए को तवन खाए आओ, जवन लिए को पहिरे ओढ़े वाला तवन ले आओ, जवन चीज घटा हुआ है। और बिटिया कहिया पठाई दिहन सथवा कि जाओ बच्ची अपने भौजी लोग का बाजार कराए लाओ। जब तक वह सब ना होती हैं तब तक जवन काम परा है हमहीं निपटाए दीत बाय। अरे हे अंगनू माई, ढेर पतोहन कहिया अपने मूड़े पे ना चढ़ावो। अब अगर तू करे लगबो टहल ना, तो यह जाने रहा अंगनू माई कि मरद मरद तुहे उटहल करे के परे। अरे हे दीदी, एक ठो हमरे बिटिया है और तीन ठो पतुआ लइके आन है। हम अपने बिटिया पतुआ में भेदभाव नाहीं राखित है, उनके जैसा सोच वैसा करिहैं। और हमें जवन करे के है तवन हम करित है, जवन हमार कर्तव्य है जवन हम करित है, और जवन उनके कर्तव्य है, जवन उन्हें संस्कार मिला है तवन वह करिहैं। वैसे हमार भाई तो दोनों तीनों पतोहिया बहुत नीक हैं, यक्को हमें टहल नाहीं करे देती हैं। अब कुल नाहीं हैं तो करे दीत बाटे। अरे देखा अंगनू माई, जवन हम करित तवन तुहे बताए दिहन, काहे से पतुआ कब्बो बिटिया ना बन पाए। जौन बिटिया के जगह है, वो बिटिया के है, और जौन पतोहे के जगह है, वो पतोहे के है। आगे तहार मन, जस तुहे करे के हो, तस करो। चल, अब हम चलित हैं अंगनू माई। अरे बहिनी, टोला मोहल्ला में है, एक्को यस घर नाई बाटे, जेकरे घर में सास पतुआ नंद भौजाइन टुन्न पुन्न ना हुअत हुए। आज इतना दिन होई कि हमरे तीनों पतोहियन कहिया आए, लेकिन केसुआ कि हमसे टुन्न पुन्न भय हुए कि हमरे बिटिया से टुन्न पुन्न भय हुए। वही से ये भतार काटिन दियख के जरत हईन, जब देखो तब लहावे चली आवत हिन हमरे घरे। ए बहिनी, हमार झिनकी चमेलिया है, वो दोनों आपस में यहाँ लड़त बाजत हैं, लेकिन फिर यक्के होई जाती हैं। जैसे नैहर में बहिन भाई लड़त है, वैसे वही दोनों लड़त हैं, लेकिन कबो मुँह फुलौहन नाई किहिन। वही से कुल औरे दियख दियख जरत हिन भतार काटिन। अरे काउ कही बहिनी, कुल अतनी हरामिन हईन भतार काटिन कि दिमाग खराब कर देथिन पहुँच के। अरे जेका जतना आग लगाओ के होते लगाओ आग, लेकिन हम कबो अपने बिटिया पतोह में भेदभाव ना करब। अरे हे अम्मा, काहे तू बहारे बटोरे लागियो? अबे हम सभे आई तो बहारी बटोरी त ना। हे दुल्हनिया, जब तक तू सभे नाय रहियो, हमार बिटिया नाय रहिन, जब वो सभे बाजारी चली जात रहिन तो हम बहार बटोर डालत रहन, घर के कुल टहल के डालत रहन। तो जैसे हमार बिटिया वैसे तू सब जनी। अब घूम टहर के आए हो, थकी होबो, तो हमें कह लाओ निपटाए दे काम, नहीं तो अइबो तो करबो तो नीक ना लागे तुहू सबका। अब हे दुल्हन, तुहू सबका हम अपने बिटिया यस मानित है, यही के मारा करित है। अरे हे अम्मा, हमें सबका पता है कि तू हमरे सबके साथे बहुत नीक करत हो, जैसे अपने बिटियन के साथे करत हो, वैसे हमरे सबके साथे करत हो। हमार सबका बहुत नीक किस्मत रहा कि तोहरे सास मिली हमें सबका। अरे हाँ अम्मा, आज हमें 6-7 साल आवत जात होई है, लेकिन कभो अपने माई का याद नाई आवा। तू एकदम माई यस प्यार दिहु हमें सबका। अरे हे दुल्हनिया, तुसे सबसे हम कुछ कहा चाहित है। बोलो सासू अम्मा। अरे दुल्हनिया, जैसे आज तक तू सब हमें मान सम्मान दियत आयु है ना, वैसे हम चाहित है ना कि हमरे आखिरी सांस तक हमें ऐसे मान सम्मान दिहो। ऐसे हे दुल्हन, हम तहार सबके हरदम माई बन के रहा चाहित है, सास बन के नाही। हे अम्मा, हम सब तहार भरोसा कब्बो न तुरबे। जे तू हमार सबके माई बन के रह सकत हो, तो का हम सब तहार बिटिया बन के ना रह सकित है? हाँ अम्मा, बड़की जिज्जी एकदम सही कहती हैं। अरे हे भौजी लोग, अब तोहार सबके सास पतोह वाला मिलाप खत्म भय हुए, तो चलो हाली से खनवा बना के दे दियो, हम खा लेई, बहुत जोर से भूख लाग बा। अरे हे झिनकी चमेलिया, चल तू दोनों जनी भीतर में यहाँ लागो, सब्जी उब्जी काटो तब तक, और हम दुआर बहार के आई थे, तब पिसान उसान सान के दे देबे, बनाए डारो रोटी। ठीक है बड़की जीजी, हम सब चली थे, तब तक काम में यहाँ लागी थे, तू आ जा दुआरा बहार के। ला अम्मा कुचरिया, हम दुआरा बहार आ रही। ना पतोहिया, जाओ तू सब पानी पत्ता पियो, हम बहार देबै। अरे अम्मा, अब बिटिया मानती है तो बिटिया कहो माना करो। अरे ठीक है दुल्हन, लियो बहारो। अरे समधी जी, और सब ठीक बाटे? समधिन उमधिन ठीक हईन? अरे हाँ, हाँ, समधिन जी, सब केहू ठीक बाटे, समधिनियो तोहरे ठीक हईन। अरे बहुत नीक किहो समधी जी, जौन चला आयो। कैसे हमार बड़की पतोहिया बहुत दिन से होसान रहे तुम्हें सबका। अरे हे दुल्हनिया, बड़की दुल्हनिया, तनका पानी पत्ता ले आओ रे, तोर बप्पा भैया आए हैं। अरे रहिया में रहे तब्बे अपने दीदी के लगे फोन कइके हम बताए दिया ना कि हम आइत बाटे। ओहो देखो, दीदी हमरे अबहीं देखाए नाई परी नाई। अतनी बड़ी बेइज्जती बहिन के ससुरारी में, हाँ। अरे भैया, फोनवा तो कब्बे नहीं किहा रहे हो सबेरवा, अब आयो अब है। अरे दीदी, चलन हा सबेरवा, लेकिन सवरिया तनका लेट लपेट होई जात बाटे ना, यही से ई जून होई गए। अरे दीदी, तुसे कहन ना कि जीजा कहे चौराहा पठाई दिहो, तो गाड़ी लेके चला होते, हम उन्हें सथवा चला आइत, लेकिन तू पठैबे नाई किहियो। हे भैया, तोरे जीजा लगे ऐसा ही तो बावन काम बाटे, तनिको छुट्टी नाई पौते है, यही से नाई पठाई पाएन। एमा बुरा लागे वाला तो कोनो बतिया नाई है भैया। हे बेटवा, हाली से चाहवा पियो, नाहीं तो ठंडाए जाए। ठीक है बप्पा, पीत है। अरे हे भैया, अम्मा और भौजी कैसे हईन? अरे दीदी, अम्मा ठीक है ना, भौजी तोहरे ठीक हईन। और बप्पा, तहार तबियत ठीक रहत बा? हाँ, हाँ बेटी, हम एकदम ठीक रहित है, बस तहार याद आवत रहा तो कहे चली तुसे मिल आई। बहुत नीक किहो बप्पा जौन चला आयो, हमहू कहे बहुत याद आवत है तहार सबके। अच्छा हे भैया, तू चाहवा पियो, हम जाइत है, हमरे जियरा बहुत टहल है, जाई कई डारी कुल कमवा आपन। हे अम्मा, चली हमहू कुछ टहल करवाए डारी, दोनों देवरनिया हमार अकेले खटत बाटिन, और तू हमरे भैया और बप्पा के देखियो, तनिका ध्यान रखियो। अरे दुल्हनिया, तू तनिको चिंता ना करो, हम तोरे बप्पा के यहाँ और तोरे भैया के ध्यान रखब। तोरे बप्पा के ताई हम जौन है नहीं प्रधान, उनके यहाँ से पानी मंगवाई थे पिए के ताई। अब अपने घर के तो पीहे ना, प्रधान दूसरे जात के हुए, अपने से अलग है, तो उन्हें से मंगवाई ली थे, उनके घर के तो पीबे करी हैं। बाय अम्मा। अरे जौन हमार दीदी हई, ये घर मा आए के ना हम्मे सबका भुलाए गइन, अपने सास ससुर देवर देवरान में है सब मा घुल मिल गइन, और हमार सबके चिंता नाई है। जौन पाए इनके हियाँ बियाह करवाएन ना, उ सब जानो अमिंथा होई गवा। हे बप्पा, तू यहीं बैठा हो, हम जाई तनिका भर दीदी से बतवाए आई, 2 मिनट के काम है। जाई तनिका मिल आई अम्मा अपने दीदी से। अरे जाओ, जाओ भैया, एमा पूछे वाली कौन बात बाय? अरे चली बहनी, हमार भैया आए हैं, उन्हें ताई पूरी सब्जी बनाए दे, खाए लिया है। अरे हे दीदी। अरे का हुआ भैया? अरे अम्मा लगा बैठा रह तो बहरवा, हम जाते हैं तुम्हें ताई खाना बनावे। अरे हे दीदी हे, यहाँ हम खाना खाए ना आए हैं। अरे ये भैया, ई तू कवन मेर बोलत है? ई का कहत है भैया? हाँ, तनका सोच समझ के बोला। अरे दीदी, हम सोच समझ के बोलन है। हमें तो लागत है कि तू अपने अम्मा, बप्पा, भैया, भौजी सबका भुलाए गयू। अरे हे भैया, ई तू कवन मेर बोलत है? अरे ससुरा मायके सबके साथे घुल मिल गयन, सबका सेवा पानी करे लागन, तो वहाँ कवन दुख के बात है भैया? तुहा तो खुश हुए चाही कि कम से कम शिकायत तो नाहीं मिलत है हमार। अरे हे बहिनी, तहार ब्याह है घर मा एकरे नाते करा गए रहा कि तू हमरे पढ़ाई लिखाई में मदद करो पैसा कौड़ी का। और आज साल भर तोहरे ब्याह नकचाए गवा, लेकिन एक पैसा का हमरे पढ़ाई में तू मदद नाहीं किहिउ है। और माई हमें यही ताई पठाइन है कि 20,000 लाव दियो और हमें एडमिशन करवावे के है अगले महीना में यहाँ। अरे हे भैया हे, तो कान खोल के हमरो बतिया सुन लियो। अरे हे भैया, तू 20 बीघा के जोतार है और हमरे अतना नाई बाटे। अधिया बोइत है, तब जाके हमर सबका खाए पिए के होत है। और जौन कुछ हमरे घर में है, वो तोहरे जीजा के कमाई का है, जानो कि नाही? उनके कमाई में यहाँ बाढ़ नाई आई बाय कि हम अल्ले दल्ले उड़ी, जानो कि नाही? भैया, हम नैहरे के मनन के उठा उठा ना दे पइबे, हमरे औरो परिवार बाटे। अरे बहिनी, तू अतना बेइज्जती करत है हमार। देखा भैया, जौन हमें कहे के रहा, तोर मुंह पर कह दिहन, हम अपने ससुरा के धन नैहर में ना लुटाए पइबे। ए भैया हे, जब बहिन बिटिया के सपोर्ट ना कर पाओ ना, तो उनके ससुरा के धन खाए के यहाँ ना सोचो। भगवान रोजी ना करे कि बहिन बिटिया के ससुरा के धन खाए के पड़े। ए भैया, ठो हमार नंद बाटे, ओकर बियाह करे के है हमें, दुई जने देवर हमरे कमात है, वही बियाहे टाइम बंटवारा जात बाटे, और बूढ़ा बूढ़ा हमरे बीमार ही रहत है, तो का करी? तुहै सबका कहाँ से उठा उठाए के हम देई? हम ना दे पाइबे भैया अपने ससुरे के धन तुहै सबका। तो तू हमार तोहरे घर का खाना चाही ना पानी, जाइत है, तहार कुल सहूर माई से बताई दिया भाई। हाँ, हाँ, जाओ, तू हमार भाई तो हुआ, तू कुछ ना समझबो, लेकिन वो हमार माई हुआ, वो हमार हालात जरूर समझिहैं। हम सब जानित है, नहीं हमरे भौजी भतार काटो के सिखाए मइहाँ हमार माई और भैया कुल करत बाटे। वही कहिन हुए कि जाओ, जीजा तो सरकारी सर्विस करत है, उनके दुई दुई देवर कमात है, बढ़िया नौकरी करत है, जाओ उन्हीं से मांग लेव पैसा। हम सोचित है यस कहूँ ना हुए कि हमार माई हमार घर बर्बाद कइ दिए, वही सबके सिखाए मइहाँ। माई, अरे हे माई। अरे बेटवा, आई गया अपने बहिनिया हिया से? हाँ माई, आई गन, लेकिन अब ताबे जिंदगी अपने बहिनिया ना जाब हम। ई कौन मेर कहत हो बेटवा? का दीदी तोहरे कुछ कहिन है? दिहिन नाई रुपयवा? अरे नाई अम्मा, नाई दिहिन रुपयवा। और धक्का मार के हमें निखार दिहिन अपने घर से। हाँ, हमार खूब बेइज्जती किहिन। वही मेर नाई रह गई जस पहिले रहिन, बदल गई एकदम से। का कहे है मोटका बिटिया तुहे अपने घरे बेइज्जत किहिन है? अरे, ई का कहत हो मालिक? नंद रानी तहार बेइज्जती किहिन है? हाँ, एकदम सही कहित है। अरे, अपने घर से हमार बेइज्जती कइके हमें भगाए दिहिन है, ताबे जिंदगी उनके घरे जाए के हम नाव ना लियब। इतना गरीबी हम सब देखित है, और ओकरे बाद मइहाँ कर्जा धरता लइके उनका सरकारी सर्विस वाला लड़का हेर के बियाह करवावा गए कि जइहें अपने ससुरे मइहाँ हमार सबके मदद करिहें पैसा कौड़ी के, तब वही यही मेर किहिन बाटे। अरे बेटा, तू तनिका चिंता ना करो, अब्बे मोटका बिटिया के लगे फोन करित है हम और उनका इज्जत उतारे लीत है। इनका लगाओ तो पतोहिया उनके लगे फोन, तब बताइत है उनका हम। हाँ, हाँ, सासू अम्मा, अब्बे हम फोन लगाए दीत बाटे। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ई वीडियो में का हुए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए, कमेंट करे के लिए के अवधी कार्टून के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। प्रवीण शुक्ला भैया के आईडी से राधा बहिनी हार्ट वाला इमोजी भेजे हैं, तो राधा बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए। लवलेश मिश्रा हमरे वीडियो पे यहाँ कमेंट किया है, तो लवलेश मिश्रा भैया आपको बहुत बहुत धन्यवाद हमरे वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो कमेंट करे के लिए।